हो साले, बजाओ, और तेज बजाओ। पड़वा क माई, हियाँ आओ। अरे जल्दी सुन। यादव, फूल माला पहिनावा। चले का है, पूरे गाँव में बतावे का है। सुखवा, मोबाइल निकाल, फोटो खींच। ये तो अबे टेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे कर एक लाइक देखा चाहिए और कमेंट करना ना भूलिया। अरे मोरे माई हो, बहुत ठंडी लागत बा। अरे मर गया का यार। अरे मोरे माई हो, बहुत तेज हवा चलत है। अरे बटोर दीन यहाँ जैसे दोना। अरे मोरे माई हो, लागत है भैया आज हमारे कुल्फी जम जे। भैया ठंडी बढ़ी है का? अरे यार हमका बहुत ठंडी लागत क्या है यार। देखा तो है, लादे ही सारे के चार पांच कपड़ा तबो जड़ात ही यार। कहो बनवारी भैया, सुनत हा हो? अरे कहाँ बाट्या? बनवारी भैया। देखा, देखा भाई मौत करी सुखा की। मौत भय है का? अरे यही, यही तोरी सुखा की। यही बैठा ही, ठिठुरा बटुरा ही। अरे बनवारी भैया कहाँ बाट्या यार? रुका आवत ही, रुका आवत ही, वहीं रहा। अरे बहुत तगड़ी खबर है। यार, ई तो सुखवा क आवाज ना रही, यादव हन का? यार, कौन बात भय है? केहू मारा जिया का यार? इतनी ठंडी में छेदी काका मर गए का? लागत है यार। जल्दी आवत जा यार, का करत हा? अब टेंशन होत है, जल्दी आवा। चला गा होए बुढ़वा, ओका कहत रहे, कौड़ा बार के बैठ एक जगह, पूड़ी खाए जात है। अब वही पूड़ी हमका लागत है, चला गा होए, मर गए होए सार। का कहे हे, कपड़ा पहिने रहो, लेकिन मानिस नाय। अरे मोरे छेदी काका, कैसे तू मर गया? अरे बनवारी बेटवा, दुआरवा यहाँ ना, हमसे आवत ही, दुआरवा बैठा रहा। अरे बहुत बड़ी खबर यहाँ हो बनवारी बेटवा। आय, ई तो यार छेदी काका का आवाज आ। यार कौन बात यहाँ यार? छेदी काका, यादव, सुखेलाल, यार सब जने आवत हैं एक साथे। जल्दी आवत जा हो, नहीं तब हमार तबीयत डाउन होत है। अरे तई जल्दी चला आवा यार, का बात भय है यार, सब जने इकट्ठा आवत है। का भवा रे सुखवा, केथा का कटई फाड़त रहे? हाँ, बोल, का भा है? और सब कहाँ गए? छेदी काका, यादव, पुत्ती ललवो है का? अरे का भा बोलब्या कि गूंगा होइ गया तू? काहे कहाँ बोलती ना निकलती है? अरे सारे बोल जल्दी का भा? अरे बनवारी भैया सबका आवे दे यार, तबे तो बोलब, लेकिन एकदम बहुत झकास लागत है भाई, टोपा साल। अरे बनवारी भैया ठंडी तो है यार, लेकिन इतनी नहीं है जितना तू ओढ़ बीड़ के बैठा है। आवे दे सबका बताओ तो का भा है। हंस ला तोरी सुखा की, हंस ला, जौने दिन ठंडी चाप दे ना, बटुर जाबे सारे जैसे बोकरी, फिर भगबे, भगबे बंगाली खिया। बतावा भैया, दुई दिन से इतनी ठंडी चलती है, एकदम बर्फ जाम जाती है। कहा तहा ओढ़ बीड़ के जिन बैठा, इनके मतलब है पहिन ली बनियाई, वह पहिन के टहरी पूरा दिन। बतावा तहा। अरे कहाँ गएन ओसए? कौन बतिया रही? अरे कहाँ ओका सबका केहू पकड़ लिहिस का? अरे यार अबे तक तू पहुँच गया, ओसए ना पहुँच पाएन। कहाँ चला गएन? अरे सुखवा जल्दी आओ, छेदी काका गिर पड़ा है। अरे जल्दी आओ, उठावे का है। अरे रहा दे यार, अबे इतना कमजोर थोड़ी भाई कि ना उठ पाओ। रुका उठ जाते हैं हम। कहो यादव, ई फूल माला लेके कहाँ जाता है यार? का भा हो? केहू मर गया का? यार, का बात है, तुसे बड़ा खुशी है? अरे यार, का बात है, हमहू बतउब्या। छेदी काका, का भा हो? पहिले बनवारी बेटवा तू ई साल कमरी फमरी बहावा, इतनी ठंडी नहीं लागत है यार, घाम खुल गया है, 10-11 बजे वाला है, तू अबे का टोपा टोपी लगाए बैठा है, एका सब बहावा, खड़ा हो तोका बताई, सुखवा, खटिया बहावा मुड़ जाए, खटिया बैठा है, बुढ़वन खान, बुढ़ान हम आई, साल कमरी ओढ़े बैठा है यहाँ, बहावा खटिया मुड़ जाए। अरे यार, बतावा ज्यादा बात का है? कैसे घुमाए यहाँ? खटिया बहाई, कमरी बहाई, आया ठंडी लागत के है, का करी हम? रुका, सुखवा, खटिया हटाओ, बतावा का बात है? छेदी काका कहा तही पहिनौब्या की पहिना दी? लावा पहिना द्या। अरे यार यादव यार, तू ही पहिनावा, एका हम डंडा डंडा कहाँ रखब? पहिना द्या। ए बाजा वाले, तई आ जावा, बाजा बजाया, जैसे पहिनइहैं वैसे बाजा बाजे के चाही। ए ढोल वाले, आगे आवा, पैसा देब ना बताइ देत ही, अगर बाजा सही से ना बजाया तो। आगे आवा। यार, तू तो हमारे कतहूँ बलि उलि चढ़ावे जात है का? ई फूल माला ढोल नगाड़ा, का बात है यार? अब हमका बता दे, तबै माला वाला पहिनाया, नाहीं तो हम माला मूली ना पहिनब, बता देत ही। का बात है, ढोल ओल काहे बिना बजाया है? अरे बनवारी भैया, अबे तोका पता ना लागा है, का बात है? अरे बनवारी भैया, अरे तोका टिकट मिल गया है विधायकी का। अबे तोका इहो ना पता है? हम सोचे यार पता होए, चली तोका फूल माला पहिनाई, जयकारा लगावा जाए कि। यार बनवारी भैया का बात कर्या, अबे कल लिस्ट निकली है, ओमन तोहार नाम है, हम देखे है, पेपर में पढ़े है। कल यार लिस्टिया तो निकली यार, लेकिन हम गुस्सा के मारी देखे नहीं। हम कहे का हमका मिला होए टिकट, यही बिना देखे नहीं। रुका पहले मोबाइल देखब, तबै माला वाला पहिनब, नहीं तो तुन्हन सारे हमार बेइज्जती करावत होए। कतहूँ कैमरा लगाए के वीडियो शूट करत हो गया। रुका पहले लिस्ट देख ली तो। ए बाजा वाले, तई हंसब बंद करा, बाजा तई धीम करा तो। पाँच जने के मिला है टिकट। राम फकीरे, सुद्धू, राम बिहारी, बनवारी पांड़े, ठांढो यादव। ढोल वाले, बजाओ, और तेज बजाओ, पड़वा माई, हियाँ आओ, अरे जल्दी सुन, यादव, फूल माला पहिनावा, चले का है, पूरे गाँव बतावे का है, सुखवा, मोबाइल निकाल, फोटो खींच, निकाल जल्दी, छेदी काका, हलवाई के लगे फोन कर, लड्डू बनवाए, जल्दी। अरे बनवारी बेटवा, मुबारक हो, मुबारक हो, मेहनत रंग ला दी। अब एकदम तैयारी पे जुट जा, एकदम जा झार के एकदम अब लड़ा चुनाव। हम कहत रहे ना, हार जिन मारा, टिकट मिले, देखा मिल गया। अरे का भा, केथक बोलाया? और ई सब फूल माला, ढोल नगाड़ा, ई सब का बा? का होत है? अरे पड़वा क माई, हम तोहका कहत रहे ना, एक दिन टिकट जरूर मिले। टिकट मिल गया विधायकी के। अब चलत ही चुनाव लड़ाए, तोहका कहत रहे, तू बार बार कहा कि ना मिले। टिकट के लिस्ट में नाम आ गया हमार। अब जात ही, अब जात ही चुनाव लड़ाए, अब कौनो काम न होए। हम कहत रहे ना तोका टिकट मिले, ओ दिन का रहे मंदिर में भगवान से खूब मना रहे, खूब मना रहे तोका टिकट मिल जाए। देखा टिकट मिल गया। कहो छेदी काका, हलवाइया फोनवा करे के नाहीं? कैदा लड्डू बनाए रहा है, एकदम फर्स्ट क्लास का है। फोनवा करे के नाहीं? अरे करा यार। अरे बेटवा, लड्डू फड्डू के व्यवस्था सब होइ गया है, तबै तो हमसे आए हैं यहाँ। यादव, बनवारी भैया पहले माला पहिनावा तो। हाँ यादव, पहिनावा। ढोल वाले, ढोल और तेज बजावा तो। सुना है कि बनवारी भैया के टिकट मिला है। पहिनावा यादव। चला बनवारी भैया, पूरे गांव में ढोल बजवावा जाए, लड्डू बंटवावा जाए, बतावा जाए कि टिकट मिल गया है। अब वोट तैयार रखा, वोटिंग के दिन वोट देत जाया, तैयार रखा। चला बनवारी भैया, चली जाए पूरे गांव में, पहले टहरे का है, ढोल बजवावे का है। कि ना छेदी काका, चला जाए ना? हाँ यादव, सही कहा यार, सब जाना कि बनवारी बेटवा टिकट मिल जाए कि। चला बनवारी भैया, बनवारी भैया, एहमू लखा फोटो खींच ली। बनवारी भैया, एहमू लखा। ढोल वाले, तू रुका यार, रुका, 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 रुका। अबे जिन बजावा। जैसे गांव पहुंचब, इतना तेज बजाया कि हर एक गदेला, जन बच्चा, सखियान, सब उठ के आके देखे लागे। केथा के रैली जात है। अरे सबका पता होए चाही कि बनवारी पांड़े का टिकट मिल गया है। अबे बंद कर दिया, बंद कर दिया। गांव में पहुंचता मान एकदम फाड़ दे अपन ढोल सारे के। तू नहीं ले ले हमसे। लेकिन खूब तेज बजाया एकदम। अरे बनवारी भैया, तू एहमू लखा फोटो खींच ली, कल पेपर में निकलवावे का है ना। लखा खूब अच्छी फोटो आवे के चाही। लखा एहमू, एकदम, एकदम मुस्किया जाए कि, यादव तुहू, छेदी काका तुहू। चला बेटवा गाँव में, गाँव में चला, लड्डू बांटे का है ना। चला देर जिन करा। कहो यादव, ई गजोधर मिश्र के घर आ का? सुखवा, खूब तेज तेज नारा लगाओ। ए ढोल वाले, तई बजाओ तो। बनवारी भैया जिंदाबाद। आज तू फिर आ गया चंदा मांगे, वोट मांगे फिर आ गया तू। ओका वो कौनो काम ना आया है। अरे यादव, पहले इनका लड्डू खियावा यार। दे दो तीन लड्डू खाए पहले। तो इनका बतावा का बात है, काहे बिना ढोल नगाड़ा इतना बाजत है? अरे पहले लड्डू खा यार गजोधर। ला गजोधर भैया, पहले लड्डू खा। बात दरअसल ये है कि हमरे बनवारी भैया का विधायकी का टिकट मिल गया है। वोट का ध्यान रखे रहे अब। कहत रहा टिकट न मिले, ई ना पहिले घरे तोहरे ना आए ही। ला लड्डू खा। अरे एक नहीं, दो तीन ठी खा यार। अरे यादव यार, तू इनका पूरा डब्बा दे जा यार, इनका पूरा डब्बा दे जा। पूरे घरे खियावे की। अरे ठीक है, ठीक है बनवारी भैया, तू जीते हम हारे। चला ठीक है, वोट दीन जाए हो। गाँव के काम करबे तो वोट काहे ना दीन जाए? अरे वोटवा तो गाँव के का दीन जाए, तुहिन का दीन जाए यार। यादव, लावा लड्डू दे। तो फिर चला जाए गजोधर मिसिर। तो ठीक है, वोट के ध्यान दीन रहा बस, और लड्डू खाए रहा दबाए के। चला पूरे गांव चले का है यादव, चला बढ़ावा। तो भैया आज की वीडियो में बस यही तक, मिला जे अगले कोनो मजेदार धमाकेदार चटपटा नया वीडियो लेके। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दीहे, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीहे, जिससे वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आपको पहुंचे। तो भैया मिला जे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।